अरे कइ रे फूलकलिया, तुहूँ आ जाए का अम्मा किहाँ? अरे हाँ दीदी, हमहूँ आइन। अम्मा फोन केहे रही, कहिस बिटिया ग्वालिन के आपन तू एक हफ्ता पहिले चली आयु, हियाँ नीक नीक बनाए खाए के, तौ फिर जात जाऊ। और हियाँ भौजी तीन तीन ठैया हइये हैं, तुहका सबका कौनो दिक्कत थोड़ो रहे कि हुआँ बनवे के परे, भौजी बनइ बनइ दीहें, खात जाऊ। अरे फूलकली, हमहू तो अम्मा फोन केहे रही ही, कहीं बिटिया तू चली आऊ पहिलेन, और लड़का वरकन का लइके आयु। हम कहिन अम्मा लड़कवन का ना लइके अउबे, मुला कहीं नाही, लड़कन का लइके आऊ, लड़कन का हुआँ केहके भरोसे छोड़ के अउबू? हियाँ भौजाई तीन तीन ठी हवा यहाँ बनइहें खवइहें लड़कन का, लड़कन का का हुआँ छोड़ के थोड़ो आवे का है? यही ताईं हम आपन दोनों लड़कन का लइ लीन और एक बियग ये कपड़ा कस के भर लीन हुमक हुमक के हमा धइ लिहे यही आपन, चाहे जइ दिन रहबे आपन महीना दुई महीना, अब आई यही लड़कन के लइके तो फिर तो रहबे करबे। और यही ताईं तो ढेर के कपड़ा वपड़ा लइके आई यही, तो कब तक रहबे? रहबे के चली जाबे? अरे दीदी, हमहू तो अम्मा यही बतिया कहीं कि लड़कन का छोड़ छोड़ ना आयु, हमार मन नहीं रहा इनका सबका लावे का। फिर अम्मो कहीं कि लड़कन का लइन के आयु, तो हम कहीं चले लड़के चले नानी किहाँ, आखिर नानी मामी हरी जब बोलावत ही तो जाए तो चाहबे करी, और फिर कहाँ दीदी आउबे हुआ थे, जनबे करत हू। अब जब से लड़का स्कूल जाए लगे, कबो हम अउबे नहीं करीत, अब की आई यही हमहू एक बियग कपड़ा लइके आई यही हुमुक हुमुक भर भर के, और अब रहबे हमहू साल खान रह लेबे तो फिर जाबे अब की बार तो दीदी। अच्छा, अच्छा, भले केहे हस, भले केहे हस, रह ले, रह ले, कहाँ रहाइन का मिलत है? कहाँ गए अम्मा, देखात नहीं यहाँ, सब केहू आए आए दुआरे ठाड़ यही। अम्मा अबे निकलिस नहीं, तीन तीन ठी भौजाई हैं, अबे सुध खबर नहीं लिही, हमार नंदी आई होइहैं, दुआरे खड़ी होइहैं, पानी वानी केहू पूछत रे नहीं है। मौसी रुक जा, हम दोहराइत है, हम गोहराइत है मामी के, देखी मामी कहाँ है, गोझा जरूर बनवत होइहैं बहन, सब केहू सत्यम गोझा खावा जाए ना। हम तो खूब खाबे गोझा, हम तो खूब खाबे गोझा, एक टाइम हम आवा ही गोझे खाए ताईं, सारा गोझा हम खतम कर देब। अरे लड़का ही भाई, लड़का यही तरह कहबे करत ही। अच्छा देखा, गोहरावा, अम्मा गोहराव, नानी गोहराव रे। भौजी, ओ भौजी, देखत के के आवा है तोहरे दुअरवा? अरे भौजी निसरबू तौ, देखत तोहार दोनों नंदिन आई हैं। मामी, ओ मामी, गोझा बनवत यहाँ का बे? ये देखा नानी हनका हमरे आय आय फाट परी, तिनको बियर सबर नहीं है। अरे भौजी, कहे ताईं इतना गुस्सा आती है? अम्मा हमार बोलाए है तब आई ही, कैसे ना आई यही? अपने नैहरे आई यही, कहूँ और थोड़ा आई यही। तो तनिक बियर सबर करा का, सबके हुआ के गुहार मचाए है हियाँ। अब वही मारे के मनई फाट परी है कि नहीं, तिनके दुआरे कहे ताईं इतनी गुहार मची है, पठाई का है अम्मा का। अरे हमार रमकलिया फुलकलिया आइगे का हो? अरे दैया रे दैया, हम तो जनबे नहीं भइन, हमार सब नाती आएगा है, नाती नातिन हमार बिटिया। अरे तू सबे खड़ा काहे ताईं है? खड़ा काहे ताईं है? घरे काहे ताईं बे नहीं खिलिया, हैं? घर तोहार ना है का? कैसे पूछे जासे का है? सब मिला चला बियग धरा, चला नाश्ता पानी करा। और गोझा वोझा बनावे कहे यही भौजी हमसे तोहरे, लड़का तोहरे मामी हमसे गोझा वोझा बनावे कहे यही, जा मान मान खात जा। कई नानी, गोझा बनवत यहाँ मामी, गोझा बनवे कहे यहाँ, हम तो जात ही गोझा खाए, ओए, ओए, हम तो जात ही गोझा खाए, ओए, ओए। अरिया, जो हम अपने लड़कन का बोलाए ही, हमार सब लड़का आवा है, हमार बिटिया आई है, तो गोझा न बनवउबे, हैं? सत्ता, ठीक है? आए शुभम, ठीक है, सेजल, भले आयु बिटिया, भले आयु। तोहका सब केहू का और पहिले से आवे के रहा, होली एकदम निचाए गया है। अब आयु कई रोज से कहीं कहीं चला आवा, चला आवा, आवत नहीं गया लड़का। ए अम्मा, का बताई तुमसे, जवन है कि इतनी घरे में टहलिया रहा थे, टहलिया से जो छुट्टी पउबे तबे तो अउबे। आज तो छुट्टी पाई, तो हम कहीं न जाबे करबे भाई नैहरे। चला भौजी गोझा वोझा बनाए हैं तो खाई चल के। ये भौजी तो बहिन अम्मा आई ही, मार मुंह फुलाए रही, न जनी कहे ताई, न जनी घरे से गुस्सा में रही, हमका सबका देखी तब गुस्सा आए गई। अरे होए बिटिया, इनका भौजी हमका भगावा हियां से तो बताई हम। चली यहाँ पुरखियाना करे यहाँ। अबे घर के पुरखी ना है, अबे तोका सब जनी कौनो चिंता करे के जरूरत नहीं। अबे हम जवन कहबे तवन होए घरे मा। हाँ अम्मा, ते सही बात कहा, जो घर के पुरखिन तो यहाँ तो हमहू सबे घर के पुरखिन यही। चल, चल छोटकई बहिनिया, चल, चल फुलकलिया, चलिन जाए देखी काव बनाए हैं, नहीं बनाए हैं, ना बनाए हुए तबहिन तनिक फटकार लगाइन जाए, तो फिर बनवे में लगा लगावे, हमरे सबके बिना करियर करे ना, ये सब केहू ना सुनी है। हाँ अम्मा, और भले यहाँ? हाँ रे बिटिया, भले यही। अउबे न का तो तुहार रास्ता कब से निहारित है, कहीं ने होली का अपन दू चार रोज रह जाए, तबे चली आए। मुला तो अपने घर से कबो फुर्सत नहीं पउते, कबो त्योहारे आए जा, हमका तनी गोझा वोझा बनाए के खवाए दे। जानत है कि हमका आँखी से चिते नहीं पड़ते, हम कुछ बनाए बनाए नहीं पाई। मुला तो नहीं कहते जाई अम्मा तनी कुछ बनाए बनाए खवाए दी। वहीं रहे जिंदगी भर ससुरे माए, अब हमारे सबके खबर कबो नहीं लेते। ए अम्मा, का बताई तुमसे, से। हमार जौन यहाँ दुइ ठी नंदिये, फुलकलिया रमकलिया, दुइनो आए आए हियाँ होली के 10 दिन पहिले से विराजमान होइ गए हैं हमरे खोपड़ी पे। अपना तो जवन आवत ही अम्मा उबे करत ही, चार चार ठी लड़कौ लइ लइके आवत ही। नहीं कहती कि लड़कवन का ना लइके जाई, जैसे इनके सबके घरे में खाइन का ना हुए। हर त्योहारे पे साल में 12 महीना हुवत ही, 8 महीना तो अम्मा यही तरह घूम घुमाए यहीं रहा दी जोड़े गाँठे। और हुआँ 3-4 महीना रहा दी बस, सास वास के सेवा कबो करे ही नहीं जाने हैं। जब आई देखे उठावत ही बिया के सूटकेस भरत ही और लड़कन के हाथ पकड़त ही, लइके चली आवत ही, फाटे परत ही यहाँ आए के। और वहीं आई और दुआरे खड़ी होइ के वहीं से गोहरावत ही, "अरे आई, यहाँ तो अंदरवा चली आवा, हम सबे कौनो टहली में बियझी यही तो मुला के वहीं से अल्लाह ये गई, एक बार हम कस के बिगड़ के आए।" हम कहें का सब केहू चिलबहार मचाए यहाँ है? अरे अम्मा जाने का चिलबहार तो मचाए रहत ही, यही दिन अपने ससुरवा में तो आए के नैहरवा में मचावत ही। हे बिटिया, तोका एक नीक सलाह देत है, तो दुनिया भर के झंझट छोड़ और चुप्पे बिया उठाओ और चली आओ सीधा। ऑटो चला करत पकड़ ले चली आओ, केहू के निहारे खाइए नहीं है। हे अम्मा, हम तुमसे का बताई, हम तो यही कही थे, मुला जौन हमरे बड़के जेठनिया है, बड़की जिज्जी, इनका हम चाहे जितना समझाई थे, ये कहा दे, "अरे हुए, अरे हुए, अब नंद हरी आई है तो कहाँ चला जाए, कहाँ चला जाए नैहरे, आखिर उनके सब मिलत दिया क्रिया के करे, सेवा सत्कार के करे।" ये यही दिन करा करत ही अम्मा, ये हमहू के ही अम्मा यही रोक लिया थी, नहीं अबे तक का हम बिया उठाए हुए पहुँचे हुए तो हुआ, मुला यही हमका रोका करत ही, मुला हम अब की इनके कहा मानब ना, हम बताए देत है के इनके चार चार लड़कन के लई लई के आवत के करे खवावे। ए बिटिया, तो केहू के ना सुन एक ना सुन दुई, तो बिया उठाव लइके आओ, हियाँ बैठाए के हमरे खेत बताई हम। जवन है कि हमार बिटिया नौकरानी केहू के लागी है, सबका कई कई के खवावे के, हाँ? सब केहू खाइन जानत करे केहू नहीं जानते। लई लई के जौन चार चार ठौरे चलत ही। अरे नीके दिन त्योहारे पे अपने हियाँ रहा, अपने हियाँ बनवा खवावा, तोहरो नंद आवे, वहू के बनवा खवावा, अपना सब मिला हियाँ चली आई, और जौन नंद आई होइहैं बेचारी बनइहैं खइहैं, और तुमका सबका नहीं आवे देती है, चली आवे, चली जाए वो अपने अम्मा के हियाँ घूम आवे जाए के। ठीक है अम्मा, जैसे तू कहत हम वही दिना करबे, रुक जा, वही बड़की जीजी के समझाई, शायद या समझिन जाए, कि यूं बिया गुआ भरे लइके चले, वही गोझा बनवे में जुटी है, नहीं जवन आई है, बियज बियज के, उन्हीं तार तार के आई है, उन्हीं का बहिन परस परस के दी है, टठिया टठिया पे खाई है। अरे नाही अम्मा, छोटका तो हमरे कइती बोलबे करत, छोटका तो कहबे करत कि तुहू बियग भरा चला चलिन जाए। यही जवन यहाँ बड़कई जीजी, यही नहीं मनती। ये तनी कि अम्मा के डेरात ही, हम तो नहीं डेराई। इतने दिन हो गई आवत जाए, जो करीत है तो खाइत है, ऐसे नहीं खाइत है। ये त्योहार इतने जाए अपने नैहरे, मुला ये जवन यहाँ बड़कई जीजी कहा थी, अब नंद हरी आई रहा थी तो का कीन जाए, नंद हरी आई रहा तो का कीन जाए। अच्छा बतावा अम्मा तुहिन, आखिर नंद हरी तो हर त्योहार में पहुँची रहा थी, कही थी ना हम सबे कबो जाबे न करी है, हम सबे कबो जाबे न करी, जब से बियाह बार होई गवा, तब से हमार सबके कबो कौनो त्योहारे जाए के रोजी नहीं होते। होलिन वोलिन पे तो और कई के, सब जात बिटिये अपने हियाँ होलिन पे सब सखी सहेलियन से मिला थी, हमार सबके तो सब छूटिन गवा, हमका सबका सब भुलाई गए होइहैं, कई अम्मा? ए बिटिया, तो केहू के बात ना मानी, रहा दे बड़कई जिज्जी का, करे खवावे दिया उनके बहुत, मैं जो सबका बहुत मानत ही नंद पंधन का तो, वही खवावे दिया, करे खवावे पता चल जाए एक महीना, जो बावन बावन की लइके आई है जवन लड़कन बच्चन का, जो करे खवावे पड़े ना तो पता चले, तो बिया भर छोटकी के लइ ले, ऑटो दुइनो पकड़ और अपने अपने नैहरे जा, तो या हियाँ उ जाए अपने नैहरे, छुट्टी मिले यही दिन झंझट से। ठीक है, अच्छा अम्मा, अब धई दे फोन, देखी पहिले गोझा छाने में जुटी है, और कहा तही कि गोझा वोझा ना छाना, और जवन आई है सब वहीं खाए खाए भरी होइ जाइए, खत्म होइ जाए, मनती नहीं, छाने में जुटी है, और होली के दिन ताई रही न जाए, चार गोझा रिश्तेदार आए जाए, केहू आए जाए दुआरे तो का दे, और अब मुला की मनती नहीं, छाने में जुटी है। का वाय छोटका मंझिला अपने अपने अम्मा से बतलात है इतनी बेर से? हे जिज्जी, हमार अम्मा कहत है, "बिटिया तू चली आवा, हियाँ तनी गोझा वाझा बनाई दिया हमरे ताई।" और के बनवे हियाँ, जनबे करे तू हमरे हियाँ केहू है नहीं। अम्मा हमार कहत तनी हमरे ताई बनाई दिया, चार छह ठी हमहू खा लेबै, और चार ठी तो नाते रिश्तेदार दुआरे आए के बैठ जाए तो काव दी। और जिज्जी हम तो जाइत है बियक वक पियक करे, और जात ही अपने नैहरे भाई, हम तुमसे सीधे धारन बताए देता है, और तुहू के चले के होए तो बियक वक पैक करा और चला तुहू। हाँ जिज्जी, हमारो अम्मा बुलावत यहाँ, और हमहू जाइत है बैग पैक करे, वहीं दो मिला यहीं कहूँ से पकड़बे ऑटो, वही बैठबे और जाबे अपने नैहरे। और तू तो हमार सबके कहा मनतू नहीं, कब से कही है होली एकदम निच्चाए है कि नैहरे अबे तक का चला गवा गा होती। देखत यहाँ रंगकली फूलकली आए आए बैठ ये सब केहू अपने अपने नैहरे आइ गई, मुला अम्मा हमका सबका ना कहिहैं, तू सब केहू अपने अपने नैहरे चली जा। अरे हे छोटका, का वाय तू बात कहत यहाँ, जे तुहू चली जाओ, मझिलो चली जइहैं, हमहू चली जाबै, जवन दुई दुई मिला आए बैठी हैं, इनका सबका बनाई खवाई के आए, यही कहिहैं कि हम सब आए तो हमरे तीन तीन की भौजाई रही ही, तीनों भौजाई चली गई नैहरे, नीक थोरो लागत है, त्योहारे पे अब आई हैं तो। का रे बड़की, तोहार गोझा कई दिन मा बनोए है? कई दिन मा बनोए तोहार गोझा? हमार दोनों बिटिया आए आए बैठी हैं, चार चार के हमार नाती नातिन आए बैठा है। केहू उनके पानी के पुछत्तर नहीं है। छोटकी बड़की, कब अकिल होए रे, कब अकिल होए? पानी का नहीं पूछ सकतू, गोझा वोझा ले ले जाए जाए दे नहीं सकतू। हे अम्मा, कह देतू कि दोनों नंदरानी का आया है, यहीं बैठती हैं, गोझा वोझा दे दी तो अपन खाती पीती। देखत यहाँ चूल्हा में लागी है तो कहाँ हम जाई पानी दिए? अरे तू चूल्हा में लागी है, जवन ये दुई दुई मिला बैठी हैं, ये दो मिला नहीं पानी दे सकती हैं, पानी नहीं दे सकती। हे अम्मा हे, हम जाइत है अपने नैहरे भाई, हमार अम्मा फोन किहे रही हैं। हमहू जाइत है अपने नैहरे, हमरे अम्मा फोन किहे रही, बोलाई हैं। कह दी, तू सब हमसे पूछे कि ऐसे जाती हैं? हमसे पूछू यक्को आखर, हमसे नहीं पूछे रहा है, हमसे नहीं पूछत बनत कि आए बोलावत है फोन करके, हैं? घुघरी लेके ना आई, घुघरी लेके ना आई, ऐसे चली जाबू का? ऐसे चली जाबू? हमार बिटिये आई हैं, चुप्पे उनका बनवा खवावा, अपन जाई रुआ जरा है, केहू कहूँ नहीं जाएगा, हम पहले बताई दीत है। हे बुढ़न चौ, तोहरे बिटिया के ठेका लेहे ही का बनवे खवावे के आए? तोहरे बिटिया के ठेका लेहे ही, हाँ, त्योहारे पे बावन बावन के लड़का लइके पहुँची रहा थी, केहू ठेका लेहे है बनवे खवावे के? जात ही अपने नैहरे, हमार अम्मा बोलाई से, कहिस बिटिया चली आए तो हम जात ही। ये जिज्जी बनाए हैं इतना गोझा, एमा में के आधा से ज्यादा गोझा धई दिए हैं। और तनी के दई दिए खाए ले नहीं भाई, सब केहू खाए खाए भारी हो जइहैं। होली तक का बचबे न करे, केहू दुआरे आए जाए का दे दिए तो हमका सबका रहे जानियो कि नहीं। यही जिज्जी रही है, हमहू जात ही, मंझिलऊ जाती हैं। कहे बड़की, कहे रे, तो जो सब कुछ जानत रहे, सब पे अपने नैहरे जाके हमसे कहे नहीं पहले बताई, हैं? हमसे कहे पहले नहीं बताई? अरे हे अम्मा, हम का कैसे बताई, हमका का पता के कहाँ जाए? हम तो रोकी था कि ना जा, ना जा, अपन यहीं रहा, दोनों जनी आई यहाँ नंद रानी हरी, बनवे खवावे को उनका परे, लड़कनों को ले लेके आई हैं, मुले सबके मनते नहीं तो का करी? यतनी बेर से दुआरे खड़ी है, निहारी थे कि अब के लइके आवत ही भौजी हरी गोझा, अब के लइके आवत ही। लड़के तो खेले चला गए निहारत निहारत। फिर हम कहे न जानो केउन लइके आए, हमहिन का चक्कर काटे के परे रसोइया के। आई यही, बन तो गा है जानो, सब धरा है मुला केहू लइके नहीं आए सकते, हमका सबका तनी पानी पत्ता दई दिए, यही दिना के भाल होई गया है। लावा, चला दीदी, चला हमहिन तुम लइ लइके खावा जाए, सब केहू ना पूछी है हमका सबका। हाँ, हाँ, छोटकी, लाओ, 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 दू टकिया हमका उठा लाओ, दू टकिया अपने ताई उठा लाओ, लाओ, खावा जाए। और अबे जौन निखारत यहाँ करहिया से, अभी लड़के यहाँ तो खाई हैं। हाँ, हाँ, बिटिया, तुम सबै खाओ, खाओ, इनका सबका निहारे कौनो जरूरत नहीं है। कब से हमार बिटिया आई हैं, दुआरे खड़ी हैं, यक्कौ पूछिस नहीं, तीन तीन ठौरे हैं, पतोहिया तीन तीन ठौरे हैं, मुला यक्कौ नहीं पूछिस कि बच्ची हरी इतनी दूर से आवत यहाँ पानी पी लिया कि कुछ बनैन बने नजनी काहे ताई धरत यहाँ जात यहाँ नैहरे तैयार होत यहाँ, हमें कब नैहरे न जाए दिया बहन का। खा लिया, खा लिया बिटिया। और जवन निसारत यहाँ वही लड़कन के बोलाए बोलाए ले आओ, कहाँ चला गए खेले। और खेल के आवे तो खाए पहले गोझा, आखिर गोझे खाए ताई हमारे लड़के आवा हैं। या मोरी मैयर मैया, एतना ले गोझा बनाए के धरे यही। अया दैया दैया, कहाँ के भैया आए गए हैं हमरे खिया दयन तरे आए। सब गोझा यही सबे खाए गई हैं, तो आखिर घर के मनइवे अवल जवन है, वही सबे का खइहैं आए? लड़कन के अबे पता ही नहीं है। अरे दैया दैया, देखा था हमरे बूढ़ा का, सब गोझा छिदाए देही यहाँ खाए के ताई। अरे मोरी मैया मैया, कहाँ के दयंत रही भैया, ये सब आए आए गा हैं आए। सब गोझा यही सबे खाए जाए, अबे हम सबे चिखबो ना भइन। सब यही सबे खाए जाए हैं, लड़का यही है, लड़का अवल जवन निकारत यहाँ खाए जाए हैं। हमारे सबके भैया अब तो हमका हियाँ से जाइन के परे, नहीं जो कुछ रहबे ना करे तो खाबे का करबे हम। हाँ, हाँ, बिटिया, कैसा बना है, नीक बना है गोझा? हाँ, हाँ, अम्मा, बहुत नीक गोझा बना है। आखिर भौजी हरी इतनी मेहनत से बनाए हैं हमरे सबके ताई, नीक तो बनबे करे गोझा, अम्मा, बहुत खाए में मजा आवत है। कई बहिनी जीजी हरू तोरे सब जनी के यही दिना नंद हरी आई हैं, सब गोझा खाए जावत हैं। तई देखत यहाँ हमरे खिया भैया आई हैं अपने अपने लड़कन के लइके, लड़कन के पता ही नहीं है कहाँ खेले चला गए। अपने दू मिला जितना गोझा बनाए ही बेतना लइके सारा जुट गए हैं खाए में। अरे मोरे माई रे माई, यही सब खाए गए हैं, हम बनौते बनावत रह जाबे। होली तक का हमें लागत चलबे न करी। अब हमरे बस की बात नहीं है भैया, गोझा वोझा बनौबे। जात ही हम बियक उयक भरे जाइत है अपने नैहरे, हम तो पे, यही दिना थोड़ा जानत रहिन कि सब यही सब केहू खाए जइहैं। अरे हम जात ही बियक भरे, जात ही अपने नैहरे, तुहू सब केहू अपने अपने नैहरे गयू कि नहीं गयू? हम तो जात ही, छोटका मंझिला कह दिए, ये सब केहू तो भाई जाते ना है, हमहू जात ही नहीं, सब जनी के सथवा निकल जाए। तो बहिनी जीजी हरे, तू सब केहू गोझा वोझा बनाई जाती है नैहरे कि घरे वाले बनइहैं जवन है? घरे वाले तो नवे बनइहैं, जाए के परत हुए गोझा बनाइन कि तुहू सब केहू का गोझा बनाए बिना ना जाए के मिलत हुए, का बहिनी जीजी हरे? हमारा वही दिनक निहा दिया है, बिना हमहू गोझा बनाए नहीं जाए के मिलते नैहरे वैहरे कबऊ। तो बहिनी जीजी हरे भाई सब जनी का हैप्पी होली।